हेलो दोस्तों, आप सबका स्वागत है फिर से हमारे एक नए ब्लॉग में। तो भैया, आप सबका दिखावे चलते ही कि बनारस वाली सढ़ुआइन आप सब देखे रहन होइहैं। आप सब वीडियो में देखे रहन होइहैं, टाइटल दीन के रहने। बाकी देखा, अब इनसे चलते ही कुछ पूछे, बनारस में कुछ घूमे वाली जगह है कि ना है, देखा का जवाब देत ही। हाय, नमस्ते, कैसे हैं आप सब? I hope बहुत अच्छे होंगे। और तो पूछिए, क्या पूछ रहे हैं आप हमसे? अच्छा, होप माने का होत है? होप मतलब आशा, उम्मीद है कि आप सब बहुत अच्छे होंगे। अच्छा, एखौरे मतलब होत कूदे का? नहीं, नहीं, होप मतलब कूदना नहीं होता है। होप मतलब अरे, जंप मतलब जान जान ऐसे कहा नहीं। तो भैया रे, ऐसा है कि ये लोग बनारस से आए हैं, आप सब शायद देखे होइहैं, रितु इनके चैनलो है। बनारसी सढ़ुआइन। बनारसी सढ़ुआइन चैनल का नाम ना बाटा है। चैनल का नाम नहीं है। मतलब इनके बच्चे की बुआ हूँ मैं। हाँ। गुनगुन की बहन। हाँ, हमार सिस्टर। गुनगुन की बुआ। और चैनल का नाम का है? मेरे चैनल का नाम रीत ब्लॉग 555, रीत ब्लॉग 555। तो भैया रे, आप सब सुनेन होइहैं चैनल के नाम। अच्छा, ये बताओ, बनारस में घूमे लायक जगह? बहुत सारी जगह है। बहुत सारी। बताओ एक आध जगह का नाम। घाट है, कई ठो घाट है, अस्सी घाट सबसे फेमस है। अच्छा, ये बताओ। और नमो घाट भी। अबहीं एक घाट कौन बतावत रहू? मणिकर्णिका। हाँ, तो हुआँ का खासियत का है? वहाँ का खासियत ये है कि अगर आप वहाँ जाके बैठ गए किसी भी फेस में, हाँ। चाहे आप दुखी हो, चाहे अच्छे हो, जैसे भी फेस में बैठेंगे, वहाँ बैठते ही आप सारा मोह माया भूल जाएंगे। इतना अच्छा फील आएगा आपको कि सुकून मिलेगा, बहुत शांति। कुछ नहीं, अब फिर आप सोचेंगे हमको कुछ नहीं चाहिए, बस यही है जीवन। रियलिटी है वहाँ की। अरे, पता चला हम चला गए भैया रे, बतावा, मान लो हम गए, और सारा हम मोह माया, पता चला हमारा दिमाग कहीं ना काम करी, हम वहीं रह गए, घर दुआरे आई ना पाउब। इनके दिमाग ना काम करे, हम कहाँ जा? हाँ। नहीं, ऐसा नहीं है, आप बीवी नहीं भूलेंगे, बच्चों को नहीं भूलेंगे, खुद को नहीं भूलेंगे, सभी याद रहेगा। उस समय तक आपको लगेगा कि नहीं, जो हम इतना हाय हाय करते हैं, चीजों के लिए परेशान होते हैं, ये सब चीजें सब बेकार है, टेंशन खत्म, माइंड फ्रेश हो जाएगा। उस समय के लिए लगेगा कि यही जीवन की सच्चाई, जितना हम मेहनत कर रहे हैं, कमा रहे हैं, जो भी कर रहे हैं, यहीं आके सब खत्म हो जाना है एक दिन, कुछ लेके नहीं जाना है। फिर भी ठीक है, अपना कर्तव्य करते रहिए, वो तो लास्ट है हमारा, जीवन का अंत है वो, वहाँ से सब खत्म होता है। तो भाई, अरे आप सब जरूर जाएं एक दाएं मणिकर्णिका घाट, कौन हो? मणिकर्णिका। हाँ, मणिकर्णिका। हाँ, वही विश्वनाथ जी मंदिर है। देखिए, एक बार लोग वहाँ आते हैं, पहले उनसे मांगते हैं भगवान से खुशी, या फिर जो बीमार रहता है वो मांगता है अपने लिए कि हम ठीक हो जाए, मतलब जीवन मांगता है। और जस्ट बगल में ही वहाँ पे मृत्यु होती है, वहाँ लोगों को जलाया जाता है। का चीज बतावा, पता चला हुआँ भैया रे बतावा, सुख शांति मिले, बगल में मृत्यु हो जाए, का मतलब है? मम्मी देखिए वहाँ पे। मन के शांति हो, पता चला शांति हो तो मृत्यु होई है, और पाया घरे हो। तो नहीं भैया रे, इनके कहे के मतलब ही है कि बगल में जौन आटे लाश वगैरह जलाई जाती। ये मतलब मणिकर्णिका, जैसे आप मंदिर से बाहर निकलेंगे, पीछे वाले घाट पे जाएंगे द्वार पे, तो वहीं जस्ट बगल में ही जलता है। तो भैया रे। मणिकर्णिका और भी घाट, दो तीन घाट है, हरिश्चंद्र घाट है, वहाँ भी जलता है, लेकिन वहाँ कम जलता है, वहाँ मशीन से जलाते हैं लोगों को। अपन मन करते और घाट में ज्यादा जलाते हैं। मणिकर्णिका में ज्यादा जलता है और वहाँ पे लकड़ी पे जलाते हैं। सब कुछ आप वहाँ देख सकते हैं कि क्या कैसे होता है। मुंडी जब बचती है ना लास्ट में, सर, उसको अलग करके पहले पीटते डंडे से, फिर उसको उठा के ले जाके श्राद्ध कराते हैं वहीं गंगा जी में। तो भैया रे, आप सब जरूर जाएं एक बार, और चलता है वीडियो शूट होए। आप सब जाएं, आप जो बनारस से वो तो जाते ही, उनका छोड़िए, ये अभी प्रतापगढ़ से, इन्हें पहले जाना चाहिए वहाँ पे देखने के लिए। आप जरूर आएं। घुमावे। कहाँ घूमे जात या, गोड़ खजुआत रहत, इनके पता चला हुआँ। आप पहले आइए, आप देखिए वहाँ आके, आपको जरूर अच्छा लगेगा। मैं बता रही हूँ कि आपको सुकून मिलेगा और बनारस भी बहुत अच्छा लगेगा आपको, घाट वगैरह है। दादा, अब तोरे साथे ना जाब, अपने दीदी के साथे चली जाब, आराम से हम लेके चले जाएंगे इनको, आप हाँ, हाँ, बिल्कुल ले आई जाए, सबके ले आई जाए। आप इनको भूल सबके ले आई जाए, सबके ले आई जाए, कम से कम 3-4 दिन हमसे जौन आटे कहूँ और घूम ले। हाँ, अपना दिमाग खराब कर रहे हैं। नहीं, नहीं, इनको लेके चलिएगा बांध के साड़ी में, हाँ। कहीं घूम जाएंगे। और उनको भी ले चलिए, एक ठो और मेरे भैया बने, कभी कुछ और थे, आज भैया बन गए हैं। प्रेम भाई उर्फ चुन्नर, हमारे साला। और हमारे भैया। हमारे भैया, क्योंकि इनको मैं प्रेम से प्रेम बोलती थी तो ये भागते थे हमसे। अब भैया बोल रही हूँ तो शायद अब ट्राई कर रहे हैं कि साथ रहे, बात करें। बहुत भागते हैं, इनको एलर्जी है हमसे, पता नहीं किस चीज का एलर्जी है। कांटा लगा है, गड़ता है, क्या गड़ता है, पता नहीं क्या गड़ता है, भागते हैं लेकिन ये बहुत। तो भैया रे, वीडियो शूट होए चलता है कल के वीडियो में, जौन की मान चलें अखिलेश कॉमेडी शो पे पड़े, आप सब इनका देखे के पइहें जरूर। और पीछे गन्ना खेत है। एमन तार सढ़ुआइन। हाँ भैया, हमारे सढ़ुआइन यहाँ। आपकी बहन, आपकी बहन हो ना? हाँ, बहन यहाँ, लेकिन अब रोल में तो सढ़ुआइन बनाइन के पड़े। रोल सढ़ुआइन का, और जिनकी मैं सढ़ुआइन थी उनकी बहन, अरे क्या बन हो गया? बहन बन बहन, हाँ। प्रेम भैया की बहन बन जाऊंगी, इनकी सढ़ुआइन बन जाऊंगी। तो भैया रे, ब्लॉग में बना रहें, आप सबका दिखाउब आगे के सीन, तब तक के लिए बाय बाय। फोन के पूछे में बहनी सोही जाई थी, खराब कर देती, रोज हिलाए रहा थी। मगर अम्मा फोन करे रही तो कहत बाटिन भैया ना आए रहन गवैया। और रहबे ना भाई घरे ना, कतो गए रही। अरे भाई, वैसे टाइम पे जाबे करबे, ताकि जौन हियाँ पकौड़ी हम छानते हुआ, रसगुल्ला तू छाना। रामलाल, तू आपन काम करा। 20 रुपये का। 20, एक, दो, तीन, चार। चटनी उटनी है? अरे भैया, चटनी यहाँ है, हर चीज हमरे पास, हर चीज उपलब्ध है। देखा, माल बिकत है चटनी के ऊपर। बताया? बस कर, खा लेब तो लेब। ना, दोबारा ना देब। दे दे भाई, तनी से और दे दे यार। हाँ भैया। भाई, पकौड़ी के टेस्ट कैसे है? नमक कम है। का? नमक कम है। अरे यार, ऐसा होइ नहीं सकत यार, 15-20 ग्राहक खाइ गए। मरचो कम बा। हाँ, मिर्चा कहबे त मानब भाई, असल में ना आजकल यार आदमी के थोड़ा समस्या होइ गया है पीछे ना, तो मिर्चा हम कम डाई थे। पियजियो कम लागत है। का बात करे? पियजिया। अरे यार, फालतू ना बोला, प्याज 1.5 किलो प्याज लाए रहे यार, अबे जो ना 200 धंधा नहीं करे। यह तनी से और पकाया होता तो और बढ़िया रहत। एक काम करा भाई, धई दे, धई दे, तू खा जिन, जा, ये चला जा। दिमाग चाटे आ, एक कवर खाबे ना, कुछ ना कुछ बात कहीं बताए बैठा है। हाँ ना ले, तू आपन पैसा पकड़ा, समझा कि नहीं? हाँ, जा, जा भैया, जा। ये गरमा गरम पकौड़ी, नकछेद पकौड़ी वाले। अबे तोरे मालिक आए ना का? अब का बताई मलकिन, अब हम न तोहका पकड़े ही न मालिक का। अब जात होइए। तो के नहीं धंधा करे? का मालिक पहुँचते ही मान धंधा ही बताओ, तोहार कमवा भा कि नाय? हाँ, काम होइ गया। तू का करती है हियाँ? मलकिन देखा काम होइ गया है। कहाँ तू गए रहे, हाँ, कोनो काम से? अरे गए रहे, एक ही जरूरी काम रहा बहुत। अरे कौन जरूरी काम रहा जौन बिना हमका बताए चला गया? अरे मालिक साफ साफ बताए दो यार, लड़की के फोन आ रहन, मिले गए रहे, का डरात है मलकिन से यार? हाँ, वो तो आए रहबे भका। तू लड़की से मिले गए रहे, हाँ? लड़की ना तो छोटके बहनी रही ही, छतरी हिलाए दी है, डिशे वाले उहे गए सही करे। ए मालिक, बड़का तू इंजीनियर बना है, यहाँ पकौड़ी छानी नहीं पवैया हुआ गए छतुली सही करे। अरे यार, एका कौन इलाहाबाद कह दी करे के रहत है, ओकर छतुरी से इलाहाबाद कह दी, कह दे पकड़ लेत है। अरे लखनऊ में कह दे होते, तेज पकड़ लेत। तो ओका खुदे कुछ ना पता है। छन्नी पकड़े उबे नहीं करे, धुआं गाँव चैनल पकड़ावे। मलकिन इनका संभारे रहा है, जान ला आजकल सरकत हाँ। फोन के पूछे में बहनी सोही जाई थी, खराब कर देती, रोज हिलाए रहा थी। मगर अम्मा फोन करे रही तो कहत बाटिन भैया ना आए रहन गवैया। और रहबे ना भाई घरे ना, कतो गए रही। अरे भाई, वैसे टाइम पे जाबे करबे, ताकि जौन हियाँ पकौड़ी हम छानते हुआ, रसगुल्ला तू छाना। रामलाल, तू आपन काम करा। अरे अब मालिक, काम करत है, देहत आप पकौड़ी डालत है, और कैसे काम करी? नमक डाले या ना सही? का मालिक चेक कैले है? देख ला, क्वालिटी एक नंबर होए तो उसिन सही निकाली थे। बनाए थे, हम नहीं कहा यार तू। अरे मालिक का कहत रहे, दुकान चलत केकरी वजह से? हमरी वजह से। का रही तू चली आवत हो? हमारे तू इनका देखे। ड्यूटी के समय जिन आवा करा। ठीक बा। जा घरे। लंगी ना लाग हमारे। का ना लाग बे? अरे वो मालिक कहत है, मतलब तेलवा जौन पर्याप्त है। जौन करता उहे करे। कौनो दिन खुनाबे करे रे, तब समझ में आए। ये पकौड़ी है, गर्मा गर्म पकौड़ी, नक्षत भाई।